कहा थू अम्मा, अबकी कुछ ना भेजबू सवनवा मा? अरे अम्मा, तू ना जानतू, हमार बूढ़ा अम्मा जिए ना देइहैं। अरे बच्ची, हम जानित है, बहुत ताना देत ही तू का। हमार बिटिया बहुत दुख सहि के रहत है, लेकिन एक बात तू जाना कि भैया यारी धान लगवाए इतना, अब बाबू का तबीयत तोहरे ठीक ना चलत है, उनके लखनऊ से इलाज चलत है, बहुत रुपया पैसा मोर बिटिया हुमा लागत है, तमाम तो कर्जा होइ गा है। भैया का तनख्वाह तोरे केवल दवाइन भर के होत है, घरे के खर्चा तो ई समझ ला कि साग पात खोट के बनाए के खाए चलत है। ऐसे ती केरमुआ एरमुआ खावा जात है मोर बच्ची। यहाँ बाहर से कौनो मेर पूर करत ही तोहार भौजाई। कुछु ना बचत एक रुपया। तोहरे बाबू के तबीयत ठीक ना चल, जानती नहीं, हार्ट के प्रॉब्लम चलत है तोहरे बाबू का। ऑपरेशन का पैसा ना जुटता है कि ऑपरेशन कराए लीन जाए। आजकल इलाज इतना महंगा है। अब सामान पठवे के मतलब बा कि कम से कम 3-4 हजार रुपया हुए। तोहार साड़ी कपड़ा पठाई तो बूढ़ा का कैसे न पठाई? और रही बात ओकर साथे मर मीठा दुनिया भर का सामान लागत है। अब राखी पौबू जौन अटे जुरे बा दइ देबे। अब ना आया है और रुपया पैसा मोर बहिनी। चला कौनो बात ना अम्मा, तू आपन जीव ना छोट करा और दुखी ना हुआ, हम कौनो न कौनो मेर कई लेबे। हाँ, अब हम ई तो ना आया है कि बदले में सामान दइ दी, लेकिन बूढ़ा जौन ताना मेहना बोलिहैं, सुन लेबे। का करब अम्मा, हम तो शुरुए से इनके सुने आए। जब से देवरनिया आए तब से कुछ ज्यादा ही अम्मा ये कइ दिहे यहाँ कलेशबाजी। पहले बोलत नहीं लेकिन इतना ना है, अब ज्यादा ही बोले लागी। ए बिटिया, तू सुन लेवा करा, तू कौनो बुरा ना माना करा। सास नंद के बतकही कौनो खराबी नाई होत है। बोले दा, आशीर्वाद समझ के तू धइला, भगवान एक दिन तोहार दिन लौटइहैं। जैसन तोहार बाप ठीक होइ जइहैं ना, तोहार भैया कुल कर्जा भर लेइहैं, तो तोहार जौन कुछ त्योहार ना कर पाए ही सब करबे, हरदम आना पठौब सब करबे। लेकिन मोर बिटिया अब घर में नाई है बजट, हम का करी? ठीक है अम्मा, तू परेशान ना हो, हम परेशान ना है। हाँ बिटिया, परेशानी समझे के कोशिश करा। तोहार बाप ठीक होते ना, तो हमें कौनो दिक्कत ही ना रही ही। विद्या माँ, हम ऐसे दियत रहेन। ए अम्मा, एका तू तो कहत है, 2 साल से छोटकई आए और 2 साल से बाबू बीमार पड़ गए, तो हुआँ से कम सामान आवे लाग हमरे हियाँ से। तब से इतना बोली बोलत ही, जानात कब्बो का कुछ देहे यहाँ। कहत ही कब्बो ना देहे, अब का देहे। बहुत कुछ कहत ही अम्मा, लेकिन का करी। जाए दा बिटिया, अब कहीं का सके थी, जब हमरे हइये नाई ना, तो केहू बोली मारे या गोली मारे, बर्दाश्ते करे का है ना। बस सहा, बर्दाश्त करा, अचारा पचार के सुन लेवा करा सब। अच्छा ठीक है, हम आई जाई घर में, देखी। देखत यहाँ अम्मा, हमरे घरे वाले कितना सामान सावन में भेज दे यहाँ। तुम्हें का पता, जवन साड़ी तोरे लिए पठाए हैं झमकौआ, कि पहिर के जब चलबू तो गाँव वाले देखत रह जइहें। हाँ, हमार वो बड़का भइवा तो आए बाटे, जवन विदेश में कमात है, विदेश में अम्मा, उ साड़ी खरीदिस है। रुपया दिखावे ना करते जाना, उनका तो डॉलर में वह गिनती करत हैं। उनका तो अगर कोई कहत है रुपया तो कहत है, "रुपया क्या होता है?" अतने डॉलर कमात है अम्मा तोहरे आशीर्वाद से। अच्छा, तो बड़का भैया आए हैं, तू बतउबे ना बउनाए गा होई तो कुछ डॉलर ले आए होई तो मांग के विदाई विदाई में। अरे पतोहिया, हम सब जानी थे, तोहार बियाह जब से भा हमार घर भरी देहे, कौनो दलिद्दर के हियाँ बियाह थोड़ा भा बाटे, है नहीं तो इनके दलिद्दरन के कुछ जुहावे ना भा आज तक। तोहार बियाह जब से भा तब से हमरे घरे कौनो यस चीज के कमी नाई ना। बेचारे दूध दही तक का पठवत हैं, खटाई, अचार आय, कपड़ा आय, लत्ता आय, दूध आय, दही आय, कुल चीज पठवत जात हैं। सुने चला दीदी बहिनी लोग, भैया उलझार वाला शुरू, हमार बाप बीमार है, हमरे भाई के लगे पैसा ना आया है इतना, बाबू के दवाई में 2 साल से खपा, पूरा सामान दियत रहे, हर त्योहार पठवत रहे, लेकिन 2 साल से उनके तबीयत यस खराब है कि घरे में खाए का ना अटता। राम न करे बीमारी व्यापी जाए। अब देखें आप सभी कैसे बोलत ही, यह मेर बोले गुजारा है घर में। मना कहत कहूँ छोड़ के चली जाए, लेकिन गरीबे बिटिया कहाँ ठिकाना, न नैहर न सासुर। हाँ, हाँ, पतोहिया, हम जानित है, दे ले मा तोहार भइवे बड़े अच्छे यहाँ। ये भवानी कटऊ जात हैं डॉलर मांगे। अरे, न जाने कितने डॉलर के सामान भेजवाए दे, देखा तहा कुछ, आँख फाड़ के देख ले, जेका देखै क होए। हम तो तोहरे भायन का ई आशीर्वाद देई थी, दिन दूना रात चौगुना बढ़े, जे हमरे घर का इज्जत ही राखे यहाँ, हमरे घर का इज्जत ही राखे यहाँ के त्योहारे पे एकाध टेम्पू, एकाध ट्रैक्टर में सामान लद के आइ जात है, नाही तो गउँवा भर में जवन बेइज्जती हुआ, जवन बेइज्जती हुआ, तो सब कहते हैं पड़ाइन के घरे तो एक ठो खिचड़ी ना आए, होली ना आए, सावन ना आए। अरे बहिन बिटिया का यह शोभा देत है कि त्योहार आवे पतोहन के, और बहिन बिटिया का द्या। अम्मा सही कहत यहाँ, हमार नैहर केहू के नैहर के ता दलिद्दर नाई है, हमार नैहर धनईत है, धनईत, धन्ना सेठिन के बिटिया हुई हम। जैसे भगवान हमका सकल सूरत देहे यहाँ, ब्यूटी देहे यहाँ, वैसे भगवान हमरे नैहरे वालन का रुपयो पैसा देहे यहाँ। हमार किस्मत बहुत अच्छी है जे नैहर वाले मिला हाँ हमें। अपने बापों के हम दुलारी रहन, अब भाई भौजाई के दुलारी यही। अरे कुल मिलाए के रुपये का खेल है अम्मा, सारा खेल रुपया का है। हम तो सोचिउ ना सकित कि तोहरे नैहरे वाले काव काव नाय देते। का बताई, उनके बस ना चलत ना हमरे घर रोज खाबो बनवाए के पठाई दें। इतना दे वाले रिश्तेदार मिल गया हैं। अरे कपड़ा लत्ता, राशन पानी, प्याज, लहसुन, गेहूं, चाउर, सरसों सब पठवत हैं। दूध, दही, जौन खेते में उनके सब्जी भरे, ऊ हर चीज भेजत हैं। ब्रेड, पापे तक का भेजत हैं। तोहार अलगे भेजत हैं, भैया के अलग भेजत हैं, हमार अलगे भेजत हैं। कबो कबो तोरे नंदियो के भेजत, तोरे ससुर के भेजत, सबके भेजत हैं। अरे बेचारन इतना देत हैं, इतना पुण्य प्रताप पावत हैं, हमें तो बहुत खुशी है। लेकिन जतना तोहरे का एक खुशी होत है ना, वतना दलिद्दरवा खिया के बहुत दुख होत है। ई बड़कई के हम का बियाह कइले हन, आपन नकटी कराइले हन, जानते हैं, कुछ न दिए न लिए न झांकी चलाए। अब का बताई, लड़िका बच्चा होई के ना, इनका खदेरी देत जाती वहीं रहती। सही कहत या अम्मा, दलिद्दरे के बिटिया दलिद्दरन का हुआ थी। हम कउनो दलिद्दरे का बिटिया न हुई। हमार बाप तो बहुत धनईता है, बहुत धनईता है, बहुत धनईता है। देखा, धनईत ना होते तो इतना देते? लहंगा हमका भेजे यहाँ, यह ट्राली बैग में लहंगा भेजे यहाँ। हाँ, 13,000 के लाचा आए, उ जौन पठाए यहाँ। देखियो, बियाहे में पहिरबे बच्ची के, और बड़की बच्ची खिया जब बियाह परे बड़की नंद खिया, तब पहिर के जाबे। अच्छा, तो सब जने हियाँ बैठा हाँ, हम घरे में आशा लखत ही कि का हुआ था दुआरवा, ना चाह मिली, ना कुछ। ऐ देख तू ना बच्ची, तोहरे भौजी खिया से सावन आवा है, कतना सामान भेजे यहाँ, लाई गुड़ गट्टी सब भेजे यहाँ, मिठाई भेजे यहाँ, तमाम लड्डू सड्डू भेजे यहाँ, तोहरे भौजी का लहंगा भेजे यहाँ, हमरे तोहरे ताए साड़ी भेजे, तोहरे भैया का कपड़ा भेजे यहाँ, बहुत सारा सामान भेजे यहाँ। चला, ई तो बहुत अच्छी बात यह है। और देन ले का चाही बहिन बिटिया का, बहिन बिटिया के देहे ले बाढ़त है, घाटत ना है। अरे दीदी, तुम्हें पता है, केवल हमरे निया से आए बा, उनके जेठानी जी के दलिद्दर नैहरे से कुछु ना आए बा। और बकवास करिहें दलिद्दरनियो दिन भर फोन कइ कइ उनके महतारी। सही कहे दुलहिनिया, यह बतिया तो हम कहबे रहन है कि वाकई नैहर दलिद्दर है, दलिद्दर। हाँ, नहीं तो एक सामान नाई देते दलिद्दरिन, ओकर महतारी, ओकर भौजाई, भाई, सब दलिद्दर। आप सबका हमरे दुख का अंदाजा न हुए सन, जवन दुख हमरे दिल पर बीतत है, हम का बताई आप सबका। ये सबे हमें मार डरी है बोली बोल बोल के। हम इनसे सबसे कई बार कह चुके, लेकिन ये सब माने वाले ना है ना। ये सब हमरे बड़की भौजी के बहुत ताना मारत हैं। अगर बड़की भौजी ना बोली तो ओके जवाब देब बहुत जरूरी है। बोलिहैं तो खैर, लेकिन एके जवाब आज हम इनका दई के इनके मुंह बंद कराए देब। अहीं हमार महतारिन, लेकिन हमरे बड़की भौजाई के साथे ये बहुत सौतेला व्यवहार करे लागी हैं। ये हमहू का नाई बर्दाश्त होत है। ए अम्मा, कुछ सोच समझ के बोला करा। कब हमरे सावन ना आवत रहा, कब हमरे होली ना आवत रही, कब हमरे दिवाली ना आवत रही, कौन के त्योहार पर हमें आनत ना रहे? आनत रहे, पठवत रहे, तोहरो धोती कपड़ा आवत रहा, हमरो आवत रहा, बहुत भर के ट्रक भर ना आवत रहा, लेकिन खाए पिए के सारा सामान आवत रहा। अब हम तीन बहिनी हई, हमार बप्पा बीमार है, उनके दिल के बीमारी है, ऑपरेशन के पैसा नाई आए, भैया अकेले कमाए वाला है, भैया उनके ऑपरेशन करावे कि बहिनिन का सामान पठवाए। हमहिन रोक देइत है कि ए अम्मा, भेजा ना करा, तू वह पैसा से बप्पा का दवाई कराए दा। माई बाप बड़ी किस्मत से मिलत है, और कौनो बात ही नहीं ना, ना कबो का दलिद्र रहे, ना कबो का दलिद्र रहा और ना होइहैं। बस थोड़ी सी मुसीबत उनके आइ गे बाटे, तो के कहे नात रिश्तेदार होई के उनके मदद करे का, और ज्यादा सब बोल बोल के मारे डारत हैं। चुप कर दलिद्दर एक बिटिया, कब तहरे आवत रहा है? हम कहूँ गए रहन का? के गठरिया खोलत रहा, धरत रहा? अब जब अम्मा तू झूठन पा उतारू होइ गया है, तो झूठे सही, और हमरे कब गठरी ना आइस, अब कब तू ना खोलियो। आज देवरानी जी के आए से तू बदल गऊ। हमें घर मा कोने के बिलार बनाए देहे आ। हमरे घर के मुसीबत ना समझतू, जब ना यहाँ उनके तो कहाँ से दिए? ए अम्मा, सही सही बताए जा तू, कैसे हम तो रहन नहीं, ना तो बादी में कहा थी कि तोहरे हियाँ से ये आवा, हमरे आवत रहा, हमार बप्पा बीमार है, यही लिए ना आवा। तब झूठे बोलब इनके हाथे रह जात है, यही लिए सही सही समझाए दा। आ मान ले अपना का कि दलिद्दर एक बिटिया ही, दलिद्दरिन यहाँ। अब पानी सिर से ऊपर होइगा, अब हम्मे बोले का परे, अब बिना हम बोले रह ना सके। हमार बड़की भौजाई बहुत सह लेलिस, अब हम ओका एक बात न सहै देबै। हाँ, हमार भौजी हम छोट के हैं तब से करत धरत रही, आज हम भौजी के साथ न देन तो हमार भौजी टूट जइहें, टूट। खबरदार ललका भौजी, जब एक लफ्ज अब बोली उनके नैहरे के उनके बारे में, समझियो कि नाय? अम्मा ही झुट्ठिन, थाली के बैगन बिना पेंदी के लोटा, जौनी ओरी पावे वही ओरी उल्टी जाए। अम्मा का बतइहैं, हम सब समझदार रहन, भौजी आई ही, अतरा तो जनते रहन कि भौजी खिया से काव आवा काव ना। हमार सबके चड्ढी फिराक तक का आवत रहा भौजी खिया से, सारा सामान उनके बाप हेर हेर के दई के जात रहे। और जितना मर मीठा तोहरे आवत है ना, एहमा से कुछ बाकी ना रहा जौन बड़की भौजी खिया से ना आवे, सब आवत रहा। कब्बो के दलिद्दर बनाए रहे। आ प्रेम से आवत रहे, प्रेम से जात रहे। तोहरे हियाँ वालन की तरह ऐंठत का ना आवत रहे कि केहू का गोड़ धरे, केहू का धरबे ना करे। रुपया मा माता रहे, मनई का चीन्हत रहे, पहचानत रहे, सबका सम्मान दियत रहे। कौनो काजे परोजने आवत रहे, सारा टहल करत रहे। आज उनके 2 साल से मुसीबत पड़ गए बा, तो बेचारे वे ना दे पावत है, ना ले पावत है, ना कह पावत है। तो एकर मतलब ई कतई ना भा कि वे दलिद्दर होइ गए। समय केहू के भी बदल सकत है, भगवान केहू के भी हाथे में कटोरा पकड़ाए सकत है। घमंड नाई बतलाए के चाही। और रही बात बिटिया के नैहरे से अमीर भए, भौजी केहू अमीर ना हुआ था, बिटिया के ससुरे में अमीर भए अमीर हुआ था। उनके मर्द, तोहरे मर्द के चार एतना कमात, तोहार मर्द का कमात है? नल्ला घर में बैठा, महीना में 2 दिन काम लाग गा तो लाग गा, ना बैठा है। तो दलिद्दरिन तू बनबू आगे जाए के। अबे नैहरे के बल पर पहिरत ओढ़त यहाँ ना, जौने दिन माई बाप तोहार ना रह जइहें, वह दिन भाई भौजाई तुहसे मेव फोर लइहें, फेर लइहें। तब तुम्हें पता लागे कि अमीर के है। उनके खाए पहिरे कौनो कमी नाई ना। भैया निक्का कमात हैं, और भैया सबसे अमीर हैं, और भौजी ओनहू से ज्यादा अमीर हैं। जाए लागी थी तो हाथे पता ना रुपया पैसा सब देत ही, बर बिदाई देइहें, कपड़ा लत्ता देइहें, सारा सामान देइहें। दलिद्दरिन त तू अहू, 10 रुपया तोहरे ना निकरत। दलिद्दरिन हमार महतारी आय। आज जवन अपने पतोहू के हियाँ से सावन आए पर एतना प्रसन्न है, ये बताए दे बिटियन के हियाँ केतना सावन देत ही, हमरे सबका केतना होली दिवाली पठवात ही, जवन घर मा बकवास करती हैं। हर महतारी बाप का ही चाही कि अगर अपने बिटिया के लिए एतना करत होए, तब तो पतोहू के ताना मारे नाई, चुप जबान किहे बैठा रहे। महतारी हमार गलत करती हैं। बतावे, जब से हमार बियाह की केतना सावन भादव पठाई बाटी, जवन बड़की भौजी के मेर बोलते हैं। चला तोहरे हियाँ से आए बा, ओके बखान करें, अच्छी बात है, लेकिन उनके हियाँ से ना आवे तो ओके बुराई न करें। उनके तो मुसीबत परी है, तब वो बेचारे ना दे पावत हैं। इनके कवन मुसीबत यह, दू दू बेटवा कमात हैं, अपना पेंशन पावत यह। सही कहत यह हमार बिटिया, हम कबो ना दे पाएन, हम कबो अपने बिटिया कुछ ना दे पाएन, तब्बो हमार बिटिया कौनो शिकायत नाई की। और ना उनके सास लोग ताना कभो मारी, ना उनके ससुर मारे, ना दामाद जी कुछ कहें। एक हम इतनी गंदी घटिया होइ गए ही कि अपने बिटियन का तो देइत नाय और दूसरे बिटिया का ताना मारी मारी के सुनाइत है। तो ई कौनो अच्छी बात ना आए हमार। ए बहू, हम तोहरे आगे शर्मिंदा आई। आज हमार बच्ची अगर जवाब न देहे होती तो शायद हम बोलब न बंद करित। हमें अपने छोटकी पतोहू के हियाँ के सावन आए का तरी खुशी होइ गए कि बड़की का एक हम भूल गए बिल्कुल। तोहार बाप तो तब हमें सहायता करत रहा, तब रुपया पैसा दई जात रहा, जब हमरे घरे रुपया पैसा ना रहत रहा। आज तो हमरे घरे सब कुछ है, फिर हम आए पता ना उछलत ही। हाँ, हमें उनके बखान जरूर करे के चाही जे देत हैं, लेकिन जे बेचारे अब ना दे पावत हैं, पहिले देत रहे, उनका इतनी बुराई ना करे के रहा। हमसे गलती भई गए, हमें माफ कई दू हमार पतोह रानी। अरे भौजी के हियाँ से तो कुर्ता पैजामा, पैंट बुशर्ट हमरे सबके बहुत बार आ चुका है। हमार सबके तो फीसियो भर के चले जात रहे उनके बप्पा जब पैसा रहत रहा। भौजी के हियाँ के का वजह से हम सब नाय बे परे ही, लेकिन अम्मा का बोलत देख के हम नाय बोलेन कि बोल ले दा, अम्मा कुछ ज्यादा ही बोले लागी हैं, बूढ़ाई गए हैं, इनके दिमाग खराब होइ गया है। भौजी के परिवार हमार सबके बहुत मदद किहे बा, घर बनाएन है तब्बो पैसा रुपया दई गए रहे हैं, अम्मा बीमार भय रही तब्बो पैसा रुपया दई गए रहे हैं। वह रिश्तेदार हमार बहुत कुछ किहे यहाँ मदद। अब हम ई नाय कहत ही कि नए रिश्तेदार नाय करत हाँ, करत हाँ वहू, लेकिन जितना वह किहे रहे शायद अब ओका पूर करें बहुत टाइम लागे। ए बड़की जीजी, हमहू का माफ कई दा, हमरो कौनो उद्देश्य ना रहा तोहका दुखी करे का, लेकिन यही बूढ़ा हमसे कह कह के हमका यस बोलवाई है, हमसे रोज कहा तोहरे हियाँ से आवा, उनके हियाँ से ना आवा। हम ना जानत रहन हमार बड़की जीजी के पहिले सब कुछ आवत रहा जो हम देखे ना रहन। हम बूढ़ा के कहे मा आए के तुम्हें उल्टा पुल्टा बोलन है। हमें माफ कई दा हमार बड़की जीजी, तू सही मा धन अइतिया, बिटिया के ससुरे मा धन भये से धन हुअत है, नैहरे के धन बिटिया के कौने काम का। जय दिन माई बाप हाँ जवन दई देत हाँ, दई देत हाँ, और जब माई बाप ना रहिहैं तो भाई भौजाई के मन होए देइहैं, मन होए ना देइहैं। कौनो बात नाई है ललका, समझ के फेर आए सबके, वक्त के चक्र आए सबके, कभो पहिया यह तरफ तो कभो पहिया वह तरफ। हमार बप्पा ठीक हो जइहैं तो हमें पूरा विश्वास है हमार बप्पा सब कुछ ले अइहैं हमरे लिए। और रही बात उनके लावे के, हम कितना दिन सहारा ताकब? 10 साल हमरे बियाहे का होइ गया ललका, कौनो बात नाई, हम अपन कौनो मेर काट लेबे। और कवन हमरे कमी बा? जतना नैहरे सबके आवत उतना हमरे हमार मर्द खुद खाए खाए लाए लाए धरत है। तो ओके बात ही नाइन, बस बात यह है कि उ नैहरे बारे में कुछ कहा तो बर्दाश्त नाहीं होत है, छाती फाट जात है। ए हमार भौजाई, तू हमरे सबके लिए महतारी से बढ़ के आ, आ तोहरे घरे वाले हमरे लिए हर रिश्तेदार से बढ़ के आ। जब हमरे बाप के भाई के कुछ ना रहा, तब हमरे परिवार के मदद करे वाले तोहरे घरे वाले हैं। आज हमरे घरे वालन के बुद्धि फिर गया है, जौन तू कहे तस कहत हैं। रोवा ना, हमें कौनो लालच नाई ना, लेकिन तोहें केहू कुछ कहा यह बर्दाश्त नाई ना। ए बहिनी, आज तू रहियो तो हमार बात ऊपर होइए। बहुत बहुत तुम्हें धन्यवाद समझे के लिए। कि नैहरे मा कुछ ना हुए तो केतना दुख होत है। हम कहा वाली रहन एक दिन कि तुहू बच्ची का कुछ देवा करा, लेकिन हम जब कोने के बिलार भई बिट्टी तो कहाँ से देवे, कहाँ से कहबे? जौन हमरे अटियो जात रहा हम दई देइत है। अम्मा का ई ना जानत, अम्मा ले जानत ही, दे ना। अरे जौचे पतोहियन किया से आवत है, वैसे तो तुका भर के देउ का चाही। का तहार बिटिया ना कहूँ के पतोह है? आज के बाद हम अपने पतोह का ताना कब्भौ ना मारब, गलती से ना मारब। काहे से आज हमें पता चल चुका कि जब हम अपने बिटिया का ना दे पाई तो हम पतोह का ताना काहे के मारी। दूसर बात यह है कि ई सब हमरे सबके साथे रहा, हर केहू के बात बेइज्जती बर्दाश्त कइ लेत ही मेहररुए, लेकिन नैहरे के अपमान ना सह पउती। और हम केहू के नैहरे के बारे में भला बुरा कहेन, कैसे हमार पतोह सहे होए? हैं? गलती केहेन कि नाय केहेन? आप सबसे एक निवेदन है, जवन कुछ कहाए के होए, पतोह का कहि ला, बेटवा का कहि ला, लेकिन ओकरे नैहरे वाले का ना कहा। हमहू का याद है, जब हमार बूढ़ा हमरे नैहरे वालन के नाव लइके गरियाए दे या कुछ बोल दे, हमार छाती फाट जात रही। ऐसे तो हमरे पतोहियो के फाटत होए ना, काहे से? क्योंकि सास भी कभी बहू थी, यह सोच के बोले से पहिले सोच ले। आप सबका वीडियो कैसा लगा, वीडियो के माध्यम से आपका शिक्षा कैसनी मिली, ओका सब कमेंट मा बतइहें। हमें रहे आपके कमेंट के इंतजार।